और का होत बा? का होता भैया, बड़ा मजबूरी में पड़िए है। का किया जाए? का भा? अरे यार, ऐसे बढ़िया, अच्छा बढ़िया काम करत रहे, वो कामो नहीं मिलता सही का। काम छूट गया बा? अरे छूट गया बा। काम चाहे? हाँ यार, काम चाहे। ए राजू, तू कामे बरे परेशान है? अरे हाँ यार भैया, परेशान। अरे यार, हमरे गाँव के प्रधान है। के है प्रधान? प्रधान जी का 18 बीघा गेहूं तैयार बा। अच्छा, अच्छा, चली वही। हाँ। गेहूं कटावे के बा। हाँ, हाँ, चलो भैया। फर्स्ट क्लास 200 रुपया देही दिन भरे के, खाना पीना। हाँ, हाँ, ठीक बा, और अच्छा है। अब बढ़िया काम बा यार गुरु। अरे बढ़िया भाई, आराम आराम से झूरे झूरे खाता। तनी रचे वही गर्दा माटी लागत। हाँ, गर्दा माटी लागत का अरे भाई? चले गुरु, दू रोटी। खूब चले, बिंदास चले। गुरु, कौनो गाना बढ़िया फड़कावा। हाँ, बढ़िया गाना गाउब भैया। गावा। अब जौन गाना गाउब ना, हाँ। वो गेहुआ खेतवा में आई है। हाँ, है गनवा गाउब। हाँ, तो गेहूं कटे वाला बा, गेहुए के बारे में गाई दे। हाँ, गेहुआ के बारे में नहीं, औ बढ़िया गाना गाउब। हाँ, तो गाय के सुनावा। हाँ, सुनावा थी भैया, देखा। अरे सदी कालों से जनी गई तबारी। ये गुरु, ई तोहार भाषा ई चाइना वाली है का? हाँ, हाँ भैया, चाइना वाली है भाई, रमटिया वाली। अरे, ती अपने यहाँ वाले का समझ पाई? अरे, भले ना समझी यार, तो वो समझ नहीं। अच्छा, अच्छा, वो दिमाग लगा। फड़कावा, फड़कावा, तनी बढ़िया फड़कावा। अरे, चलिया का चलिया बनी। वाह गुरु, गजब। के सवारी ले बा। वाह भाई वाह, होली वाला नशा भाई तोहार उतरा नहीं बे। हैं? होली वाला नशा भाई तोहार। हाँ, भाई नहीं उतरा है। लगता ही बे। हाँ, लगल बा भाई। हाँ, आगे। अरे जेल वाला छानी बाटे। वाह गुरु वाह। गजब भाई, गजब। मिलजुल छानी के, मिलजुल छानी। अरे यार, यही में बंगाली गाना गाई देता है का? वाह गुरु, मान गए। वाह गुरु, गजब, गजब, मान गए यार। सरसों के कटैया भैया। वाह भाई वाह। वाह गुरु, ई गाना तू कहाँ सीखे रहे भाई? माने के परे। फेल कइ देबे भाई। खेसारी लाल हरे फेल कइ देबे। वाह, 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 गजब, गजब गुरु। बस, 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 गेहूं बलाई जाए, बलाई जाए। वाह गुरु, गजब, मान गए। ओ तेरी झलक अशरफी। दोस्तों, होली का त्यौहार बहुत बढ़िया बीत गया और आज जो है अब काम निकला है, अब काम काज स्टार्ट हो गया है एसी वाला। तो निकले हैं भैया, रास्ते में है, शहर जा रहे हैं, प्रयागराज शहर। तो वहाँ पे कई काम है एसीओ का। गर्मी भी बहुत बढ़ गई है, अब काम जो है बहुत लगातार चलता रहेगा। ये आ गए हैं एक एसी देखने। चेलवा हमार देखा, फैन मोटर खोलत बा। एसी के फैन मोटर जो है जल गए बा, वही खोलत है। खोल डाओ अर्जुन, नट सब फंसाए देउ। भैया जो है ना, या रिपेयरिंग करे चला आए रहे, फैन मोटर जला रहा, रिपेयरिंग कराई लेते ही बन जाएगा, पूरा नहीं जला रहा। तो बड़े भैया हैं जो है एक हमारे पुराने, बहुत बढ़िया है, पुराने मिस्त्री है, बहुत बढ़िया काम करते हैं। इन्हीं के यहाँ जो है दिखवा देते हैं। बन गया है, अब ला के फिटिंग हो रहा है। चेलवा बांध डा बढ़िया से। हाँ, हाँ, पूरा जौन है कायदे से लगाओ।